सुना, सुना गाँव वाले, हमरे गाँव में एक ठे खुशखबरी आई बा, एक ठे मैनेजर आए हैं, जेका जेके काम नाहीं मिला, वो काम करे दवाई देई। कहो। काम चाहते साहब। कई तक पढ़े है? बीए। ठीक बा, बीए तक पढ़े, एक साइड आओ, जा फार्म भर के आवा बा। नहीं, फार्म भरा जा। कहो, कौन कौन समस्या? 12 तक पढ़े है। कौन काम लेबे? मेहनत वाला लेबे कि आसान वाला लेबे? जौन देवाई दे सेठ। नाहीं, देखा, दोनों का अलग रूल बा। मेहनत वाले, आसान वाला देवाई दे बस। आसान वाले 5000 मिले। और कठिन वाले में? कठिन वाले में 6000 मिले। हमें 6 ना, 5000 वाला। ठीक बा, चला तब जा फार्म भर के आवा। का हो? तोहे का चाहे? हाँ, हम अंगूठा छाप वाले। अंगूठा छाप है, तू अच्छा आवेगा, तू चल, तोहे सुपरवाइजर काम दिवा दे, इन्हें सबके कक्के फरसा, कक्के चाय पियाई दे बढ़िया, तब इन्हें सबके काम पे लगवाई। शाम नाश्ता का मिले? नाश्ता देखा, तोहन सबके 9 बजे नाश्ता, 12 बजे खाना, फिर संझा के 4 बजे नाश्ता, फिर 7 बजे खाना। नाश्ता में का रहे? नाश्ता में जौन रहत है। का? पकौड़ी ले देबे कि नाही? जिंदगी भर भाप लाई चूरा खाए, तू पकौड़ी खाबे ए समय? तार काम करे थी ना। काम करबे, जौन कामे में मिले हुए तो अपने घरवा से लियाई थी का तोहन सबके? और भोजन में सेठ? भोजन बढ़िया दाल पनीर आदि। जिंदगी भर बाप पूछला कढ़ी खाई जिया बा, तू काहे तू पनीर खाबे यार? तोहन सबके भोजन शुद्ध भोजन मिले, पनीर, बढ़िया दाल मिले, रोटी मिले, चावल मिले, तड़का मरवाई दे। तड़का मरवा, ओकरे बाद बढ़िया सलाद मिले, देसी घी मिले बढ़िया, ई कुल चीज खाई। पनीर फनीर खाबा ना, खोखला होइ जाए शरीर, एकदम टिड्डियान है ना, आउ टिड्डिया आई जाबे।